किस्मत मैं का करूं, फूटी गई मोर किस्मत मैं का करूं। ए बहिनी, का होइगा रे? ए चंपाकलिया, का होइगा? से बोलिउ ना माई, का बताइ दिया थई, सब जने मारे हमार जिंदगी खराब होइगा। ए बहिनी, एतना नीके घरे तोहार बियाह करेन, आ तू कहती है कि हमार जिंदगी बर्बाद कइ दिहिउ। ए बड़ा नीक घरे कइ दिहे हयू की? काहे नाय बहिनी, 10-12 बीघा तोहरे ससुरे खियत बाय, पाँच छह ठौरे भैंसिया हैं, दुइ चार ठो गाय हैं, 11-12 ठो छगड़ी बकरिया हैं, और का चाही तुहका? अच्छा, एकरे माने यह छगड़ी और भैंस चरावे ताई हमार बियाह करे हउ तू, हैं? अरे बहिनी, यह कुल तो धन हुए, ई छगड़ी बकरी से हमार जिंदगी बीती जाए। ए बिटिया, ऐसा काहे कहती है? तोहार बूढ़ा नाय है, तोहार बुढ़ऊ नाय है, और गवैया तो हइये है, तोहार देवर है, एक ठो नंदी बाय, और तुहे काउ चाही? अहैं तो सब जने, मुला सब जने बारे लायक है आगे धई के। 4 बजे केवाड़ी ठोकी के जगावई, 4 बजे केवाड़ी ठोकी के जगावई। बुढ़िया मिली बा चपरहिया, मैं काव करऊं? बुढ़िया मिली बा चपरहिया, मैं काव करऊं? तो का भा बिटिया, 4 बजे तो उठाइन का चाही नई नई दुलहिनी का। अल्ले हियाँ ना उठ के करती रही, हम कइ लियती रहन, लेकिन ससुररिया में तो कराइन का परे। 4 बजे हम ना उठब माई, पहिले बताइ दिया थई। 8 बजे उठब, तब वही लागे चाह नाश्ता बनाउब सबकी ताई। जेका उतैली रहे बहुत ज्यादा, उ आपन बनाई खाइ ले। हाँ, हम कुल घरन का ठेका नाय लइ लिहे हई। रे चंपावा, हमार नकिया कटाइ लेबी का? बस बोलिउ ना माई, का बताइ दिया थई। हाँ, कहत तो रहे कि हमरे घरे गैस सिलेंडर बा, गैस पे खाना बनत है, चूल्ही उल्ही पे नाई बनत। रोज हमसे चूल्हा जलवावत है कुल घरे, चूल्ही पे खाना बनावत बनावत करिया होइ जात है। भगवान करिया भूजा भाटा होइ गबा, कौनो खानी है मुँह बचाए है क्रीम उरीम लगाए के। आज हम कह दिया था, ई चूल्ही उल्ही पे खाना हम बनाउब ना, हाँ, हमसे ना सपरे। खाहा कर खाहा बर्तन मांजत मांजत हाथ वाथ हमार करिया होइ जाता बा। ए बहिनी, देखती नहीं है उ सिलेंडर केतना महंगा बा, एक हमारा ना भरावत होई है। और तो तोहार बुढ़ऊ कहत रहे कि हमरे घरे कुली बा, सिलेंडर बाय, हीटर बाय, कुली तो बाय। बुढ़वा उखरी पराई चार कांधे जो, अब उनका चूल्हवा चला जाए चार कांधे। हम हियाँ रहबै करब, हम खाना पीना बनौबै करब। हाँ बहिनी, हमारी इज्जतिया ना लिया, नो खान गुजर बसर कइ लिया। सुरे में बहुत सही के रहे के परात है बिटिया, सही के ना फही के रहबै, हाँ नहीं तो। का सही के रही माई, करेठवा से बियाह कइ दिहे है हमार। के मुँहे देखे हमार दिमाग खराब होइ जात है, कैसे गुजारा करी? तंची सुंदर मुंदर मनई रहे त नीके बेकारे गुजारा कइ लिए। हमें काला का लूटा बैगन लूटा ऐसे यहाँ है। उनका देखते ही हमार देह जुड़ाई जात है, त कैसे उनके साथे रही? अरे त बियाहवा का पहिले न बताइ देहे हुआ तू नानी। का करे इतनी रुपया हमार फुकवाई हो? कहत तो रहन है, कहत तो रहन कि करेठवा से हमार बियाह न करावा। उनसे तो हम कहबे किहन है कि बाबू से बताइ दिया, हमें ना पसंद आया है, लेकिन तू डर के मारा बतायु ना, और न हमें बतावे दिहियो। ला, अब तोहरे सब जने वाली बहुत देख लिहन, अब हमार वाली होए। रे चंपा कलिया, कौनो उल्टा सीधा काम ना करे रे, नाई नकिया हमार कटी जाए। ये हमार जिंदगी झंडा होई जाती बे, तू कहती यह नकिया कटी जाए। अरे चंपा कलिया, तही तो पसंद किहे रहे, कहे तो कि हमें पसंद बा। पहिले न बताइ दे हुआ तू नानी कि कई करियठवा नाई पसंद बा। करे माई, हम का जानी कि उ फोटोइया में फिल्टर लगवाए बा। फिल्टर लगाए के फोटो खिंचवाए रहा, और उहे हमें देखाई दिहा सब जने। चश्मा वश्मा लगाए के फोटो खिंचवाए रहा, तो हम जानी बा हीरो खान। नाई जानत रहन कि इतना करिया बा कि उ रतिया में देखाई नाई परत। बियाहवा के दिने वही बेटा बैठा हमरे बगलिया जाए के, हम तो कही दादा कौनो बड़ाई बड़ाई ले आई गवा। हाँ? ए माई, हम एकरे साथे ना रहबी, बहुत करिया बाय। ई कहत हई माई, हम एकरे ठवक साथे ना रही पाउब। ए चंपवा, ब्याहा घर हुआ है, कैसे हम तोर ब्याहा घर छोड़ाई दी? कुछ ना जानित माई, बिहान बाबू के पठाई दिहु। हाँ, हम चली आउब। अरे नाही रे चंपवा, तोर बाबू जइहे ना आने अबही, हम कहब तो हमहू के गरियइहे। अच्छा धर फोनवा धर, तोर बाबू आवत है, अबे बाद में हम बात करब। हेलो, हेलो, काटी दिही माई हमार फोनवा। अब तो लागत बा हमहिन का कुछ ना कुछ कराइन का परे। एक तो ई जैसे करेठवा बा वैसे ओकर माई है। से बूढ़ी तो दुश्मनों का न मिले, दुश्मनों का। कौनो खाने आज बनाए खवाए दिया थई, ना तो यह कहत बा यही दलिया में सल्फास डाई दी। खाए खाए कुल मिला टाए टाए फुस होई जाए, लेकिन कौनो फायदा नाई ना। का करे केहू को मारी, हम अपने हियाँ से निखारी लियब। कौनो खान बनाए खवाए दिए जुनिया, तब वही लागे नाटक फैलाई। मौज दुगुना होई गई ना, मजा दुगुना होई गई ना। जब से आई घर पतैहा, मौज दुगुना होई गई ना। हो जब से आई घर पतैहा, मौज दुगुना होई गई ना। बैठे बैठे भोजन मिले, बैठे बैठे पानी। हाँ, बैठे बैठे भोजन मिले, बैठे बैठे पानी। चाट समोसा चाउमीन बर्गर रोज मंगाई के चाटी। चाट समोसा। कपारे पे हाथ धइ के रोबू। जब से आए है तब से कोई लहटा हमका बैठे नाहीं देहे हैं। अब अपना 24 घंटा पलंग बैठी रही हैं। बिहाने से पता चले इनका करियठौ के। देखा तो है बहिनी, अपनी ताई रोजे बुढ़ंचा चाट, चाउमीन, बर्गर मंगावत हिन। मंगाए मंगाए यहीं खाए लिया थिन पलंग बैठ के। इतना दिन से आए है बहिनी, हमरी ताई कहियो नाहीं मंगाई। रहा करियठौ रहा, एक एक चीज के बदला ले लियब तुहसे। लेकिन बहिनी गुस्सी गुस्सा में ना माने ई बुढ़िया, का पलझावे के परे तीजी प्यार से। अम्मा, ए अम्मा। अरे हमारी बहिनी, हमार पतोहिया आइ गे का? का रे पतोहिया, कौनो काम बा का? तो चली आए। का करे अपना आवे लागी हो? हमहिन का बलवाए लिहे हुआ तू। भतार काटा, तोहर माई बाप इहे सिखाए हैं तू का? ना पूछे जाचे जहाँ पावत तहाँ घुसरी जा। अरे नाही सासू जी, हम बहुत जरूरी काम से आए हैं। कौन अर्जेंट काम? कौन आफत आई गई रही? अरे सासू जी, ई जौन सब गहना पहिराए हो, हम कहन कि एका सब धई दिया, बहुत गंभीर बाय। कुली हम उतारी दिहन। हम कहन अम्मा लाई तुहिन का दई दी, सीजी के धई लिया, ना कहबू कि हमका दियबे नाहीं किही हो। लागत बा एकदम गोबर गणिया सही बा का? हाँ बहिनी, हमका लागत बा एकदम भोंदुवई बा। आजकल के जमाना में आपन जर जेवर केहू दिए त ना बूढ़ा का। बड़ी सीधी सादी पतोह पाए है हम तो। एका तो जैसे पाउब वैसे उल्लू बनाउब। और ऐसे हमका कौनो खतरा नाहीं ना, जवन कहब उहै करे। अरे दुलहिन, एतना नीक बक्सा पाए है वो अपने नैहरे में पेटी, वही में अपन गहनवा धई लिया लाई जाए के। ई तो बाय ना कि हम तुहे गहनवा धरे के दे दियबे तो तू लइके भाग लियबू। तो अपन जर जेवर हा तो लइ जा, तू ही सिरजा धरा। हाँ, एक काम करा, यही हमार गंभीर का हरवो धई लिया वही में। अरे बहिनी, हम तो यह चाहती रहे, बुढ़िया झांसा में आई गए हमरे। ए जा दुलहिनिया, वही ललकी झोरी में बांध के आ कुल बक्सा में डाल दे। हाँ, एकदम तरे धरी तरे बोरिया में भर के। ठीक बा बूढ़ा, हम एकदम सीज के धई दियब, टेंशन ना लिया। अच्छा जा खड़ी होई के हमार मुँह ना लखा, जा खाना वाना बनावा। आ नीक के झोरी गठिया लिया, ले जा के बक्सा में धई दिया खूब नीक के। जा। चला बहिनी, ठीक आई गए, अब चली हम निकरी हियाँ से। देखी तो केहू देखात त नाई ना। नाही, नाही, केहू ना आवत बा। चलत हई बहिनी, कुल गहना गुरिया लइके खसक लिया हियाँ से। ओढ़ा रहा यहीं फैला हरे सबका लइके। यही की ना जब ना केहू देख ले, लावा पिछुआरवा कहीं जाई। अरे दखिनाही, ई करियवा के दुलहिनिया कहाँ जाती बा एतना सज बज के? अरे हिया बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी सजे बजे जवन बा तवन हइये बा। बोला ओकरे हथवा में देखतिया हा। अरे गहना का पोटली लेहे बाय, पूरी पोटलिया भरी बा गहना से। अरे हाँ तो रे दखिनाही, अरे बड़की जिज्जी संझा होत बा, अरे गहना वहना लइके कहाँ जाती बा करिया के मेहररुआ? अरे बहिनी कुछ दाल में काला लागत बा हो। अरे बड़की जिज्जी कहूँ भागी तो नाई जाती बा ई? दखिनाही रे, हमहू को वही लागत बा। आही रे मारी मैया, होई तो गजब होई जाए रे दखिनाही। करियवा के दुलहिनिया तो भाग जाती बा। हो जीजी गहना गुरिया लइके। अरे जीजी करिया के माई जान पइहे तब तो उनके हालत खराब होई जाए। दखिनाहा बहिनी जल्दी दौड़ा, जल्दी, जल्दी जा भला के लइके आवा करिया के माई का। हाँ ठीक बा बड़की जीजी, तोहरे दुइ जन यहीं खड़ी रहा, हम जाती बलाई के लाउब। ए बड़की जीजी रोका तू नाई गोहराई के। चुप रहो ललकी, चुप रहो। अगर अब्बे बोल करबी तो भाग जाए। अबे दे करे बुढ़ियो का तब वही लागे करा जाए जवन करे के बा। हाँ, हाँ, बड़की जीजी सही कहियो। चली बहिनी, अब हम नौ दू ग्यारह होइ जाई, ना केहू देख ले तो गड़बड़ होइ जाए। का भरे दखिनाही, करियवा के माई मिली ना? आह, आह, अरे मोरे मैया हो, अरे बड़की जीजी हाँफा आइगा, अरे मिली है बड़की जीजी, मिली है, आवत है पछवा पछवा। अरे बड़की जीजी, करियवा के दुलहिनिया कहाँ गए? कहाँ न खड़ी बारे दखिनाही? बड़की जीजी हुआँ केहू नाई ना, भाग गए। ए मोरी बहिनी, अबहीं तो यहीं खड़ी रही, कहाँ गायब होइ गए? अरे मोरी मैया, लूट लइ गए भतरा काटी। बहिनी, अबहीं यहीं खड़ी रही, तुरंते गायब होइ गए। जाए दाई, गजब दसा बाटे। अबहीं दुइये दिन गउने आए भवा, आज भाग गए। मारा बहिनी नाक कटाए लिहिस भतरा काटी। अरे बड़की जिज्जी, गए तो गए भतरा काटी। मुला सगरो टेंशन में इहे बा कि हमार गहनवा लइके चली गए। हाँ, तोहार गहनवा लइके चली गई? अरे तो बहिनी, तू आपन गहनवा वका काहे देहे रही? देखा ई है दसा, काल ही आई, आज वका गहना गुरिया कुल थमाई दिहू। ए बहिनी, उ हमका बकलुअलिया से देखाती रही, का हम जानी लइके भाग जाए, नाहीं हम देबै न केहे होई। ए हमार नवलखा हरवा लइ गए भतरा काटी। 50-60 लाख के जेवर बनवाए के देहे रहन, कुल लइके भाग गए भतरा काटी। हाँ बहिनी, हाँ देखे रहन, लाल लाल पटरी में लेहे रही गहनवा। ए बड़की जीजी, हम तो बर्बाद होइ गएन। हम तो सोचे रहन जीजी एकदम गोबर गणेश है बा भतरा काटी। एका खूब चूतिया बनाउब। लेकिन बड़की जीजी, उ तो हमरे चूना लगाए के चली गई। अरे मोरी मैया। ई दसा देखा बहिनी, चली रही चतुर बने। हाँ?